सुनो, हम तो अबहियो कहत हन, पैसा ले लो, चली जाओ अकेले। हमरे साथे चलबू तो हम तुरंते लेके वापस आइ जाबे। काम लगाए हन ठाकुर खिया हम, गपुर के दिए के बाटे। का आवाज चोकरात हो? और सुन लेव, अगर हम राखी बांधे जाब ना, तो तोहरेन साथे जाब। कबो गए हो हमरे साथे? हमेशा कह देत हो, "पैसा ले लो और जाओ, पैसा ले लो, जाओ।" अरे भगवान, तुम्हें अकेले जाए में कोनो दिक्कत है? पैसा दे देब, जाओ राखी बांध के चली आओ। हमार हर्जो करबू, खर्चो करबू, दूनो मिले मिला कुछु नहीं बाटे सारे का। चूतिया पंथी है, कुछु ना। तू आज ले कबो हमरे साथे हमरे नैहरे नहीं गए हो। गाँव वाले का सोचत होइहैं कि दू परानी में बैठत नहीं है, हमरो नाक कटत है और तोहरो नाक कटत है और हमरे भैया भौजी के नाक कटे। और सुन लो, भौजी हमार एक दिन फोन करे रही, बतावत रही कि जौन आपन खेत है ना, वो एयरपोर्ट में चला गा है, खूब पैसा मिला है। अब की तुहें कौनो निशानी देहें, चाहे अंगूठी देहें, चाहे सीकड़, और इतना कुछ पाए गया हो कमा है, इतनी सुंदर मेहरारू है तोहार। अब चलो जल्दी। चलो फिर जल्दी करो। एक से एक फर्जी फर्जी त्योहार, राखी और रक्षाबंधन आवा करत है। हे ससुर नहीं के, या बेल्टो ढिलाए गवा। हाँ। से दुबरा चला जात हन। हमरे आवे के बाद बहुत दुबराए गया हो। दुबरान तो केहू का नहीं जाए, लेकिन मोटान केहू का सारी दुनिया जानत है। चलो, धूप ना करो हुआँ, अपना तो रुको, ताला तो लगा ली। लगाओ ताली तूला। अउर हुआँ दीदी बहिनी ना बाजू, टोला पड़ोस में ना जायू, ठीक बा? और राखी बांध के फिर तुरंत वापस होयू। साल में खाली राखी और भाई दूज का जाइत है तो टोला मोहल्ला से ना बोलब। आए हैं बड़े। कहाँ रही है दतिया, हमें नहीं लगता है। अरे जब पैदरे चले के रहा तो साइकिलिया काहे ले ली हो? साइकिलिया तुम्हें देखावे के ताई ले ले हन, बैठो। बोली चल लेन, थक गई न। हाँ तो साइकिल रोको तबे तो बैठी। हाँ बैठो। अरे कमर टूट गए। पैसा कटाओ, जब चलावे नहीं आवत तो काहे साइकिल लिए हो? अब उठाइयो कि नहर में करियो? शरीर न देखिए हमसे कहीं है। हटाओ, पैर हटाओ हमार चप्पल। बगल हो। चलो, तिल ही नहीं टूट कहा को। हैजा कटाओ, तुम्हें साइकिल के चिंता है या सुनर सुनर मेहरारू गिर गए, ओके चिंता नहीं ना? मेहरारू चोटाए जे अपने ठीक होई जे, साइकिल खराब हो जाए, पैसा लागत है महान। चलो। हे भगवान, अब की पहले हमें बैठा दियो, फिर उलारो, रुक जाओ। चलो। संभाले हो ना? हाँ, हाँ, चलो। अब की गिरन तो जान जो तोहरो खैर नहीं ना। रुका। ज्ञान गुण सागर। चलो। जय बजरंग बली। तूसे तेज तो हम चला ली साइकिल। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चुप हो जा, चुप हो जा, एक्को शब्द गायू नहीं गाना ई। आधा घंटा से गाना सुनी थन, दिमाग एकदम खराब हो गया गाना सुनत सुनत। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। अतने लायकदार होते, आग ले के होते। ठीक है, ना गौबे। पता नहीं तुम्हें काहे हमरे नैहरे के नाम सुन के जलन होत है। बहुत नीक है तोरे नैहर वाले ना, यही मारा। अब दोबारा ई गाना गाओ नहीं चाहिए, मैं छोड़ दे, बता राखी राखी रह जाए। चलो अच्छा, हमरे भैया से जले, हमरे भाभी से जले। का बा, सवेरे सवेरे गोहार लगाए हो? का भा? काहे गोहार लगाए हो? कहाँ जाता हो? अरे गवहिया आवत हैं, आज रक्षाबंधन आटे, दीदी आवत हईन, बस पहुँचती नहीं है, जाई मिठाई उठाई ले आई। और तुहू ना तैयार होइ जाओ, चल के पकौड़ी उकौड़ी बनाओ, काहे से गवहिया आवत है, बहुत दिन बाद आवत है आज। और तोरे भैया के खेत पहुँच गए हुए, फोन ना आ रहा? हाँ, पहुँच गए। हाँ, परदेस में रहे, यही फायदा रहा था, हियाँ से राखी लगाए दियो, पहुँच गा। और घरे होते तो ले जाए के परत। अब ये ना कहो, घरे जाए के होते तो हम जैते न, अच्छा भतीजवा के तो बांध देते न, भैया नहीं ना तो, लेकिन हम जाइत नहीं ना। बहुत अच्छी मेहरारू है तू, तोहरे सबके ऊपर तो दुनिया टिकी बा है। और सुनो, दीदी अइहैं तो सब लुटाए ना दिहो, वे बहुत ज्यादा लेइहैं तो 100 रुपए के आधा किलो मिठाई ले अइहैं, 5 रुपए के राखी ले अइहैं, और तुहू उनका 100 रुपए से ज्यादा ना दिहो, समझेउ? और जौन 1000 रुपए के साड़ी लाए के रखे हो, हम लेबे, हम बहुत दिन से साड़ी नहीं पाएन। अच्छा, ठीक बा, जाओ पकौड़ी उकौड़ी बनवाओ, अउतिन होइहैं। हम ना बनाउब पकौड़ी उकौड़ी। काले से हमार मूड़ पिरात है, आज सबेरे से हमरे चक्कर आवत है, हम कुछू ना करब। त्योहार आए ना, त्योहार के दिने तू खइयस ना करो केस मेहरारू। तो भाई नैहर जाए के हो तो सब ठीक होइ जात। आगे कौनो हलवाई के दुकान पे रोक दिहो, मिठाई लिए के है, 4 किलो पेड़ा। 4 किलो का होए? अच्छा ठीक है, 2 किलो पेड़ा और पाँच ठे राखी लिए के है, समझेउ? पाँच राखी का होए जब एक भाई है तोहरे तो? अरे, एक हमार भैया और तीन ठोरे चाचा के लड़के और एक बड़े पापा के लड़के, होए नहीं के पाँच? ना ना, बांधब जरूरी है। हाँ, अब तू चलो और हलवाई की दुकान पे रोक दे और राखी की दुकान पे। 6 महीना कमाई तो यही में लागी तो राखी में। चलो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को। काहे रोक दियो? अब तू गाय लियो तब हम चलबे। उतरी थे ना, तू गाय लियो, हम सुन ली। अरे, तू कितनी जल्दी गुस्सा आ जात हो। पहले तो यस ना रहे हो। चलो। दोबारा ही गाना गायू ना बस। ठीक है, चलो, अच्छा। भैया, भौजी, अरे नरक के हैं जीव के हमरे। ले आइ गए। लियो। अरे महारानी, अबहीं रही हम गाना गावत रही, यहाँ रोवे लागी तू। चलो। आओ दीदी, आइ गए हो? आओ। अरे रो ना दीदी, आओ। आओ, चलो अंदर आओ। अरे काहे मार रहे हैं? रिश्तेदार। चुप रहा, तू बोली ना आज। जौन है, मार डार वैसे टटुआ दबाइ के तोहर हम जान लिहो। काहे मारत हो? अरे का हुआ भैया? भवा कुछ नहीं, टटुआ दबा के ऐसे तो है मार डर बा, तू हमरे बहन का रोबो हो तू। रो की जा तू। What? रोबी तो हमारे बहन का। अरे भैया छोड़ो। गवैया सस गवैया। तू मारबो तो हमारी बहन का तू। भैया, भैया नहीं। भाई, काहे मारत हो? भैया छोड़ो। किंची, किंची मार ले, गुस्सा आ जात। हटो उधर, उधर चल के बैठो। अरे हम गोड़ हाथ टूट डारा। काहे गोड़ हाथ टूट डारा? बहन का मर गया हमारे। काहे मारत हो उनका? हमारे रहते हुए तोहे मर जाइए, तोरे आँख में हम आंसू नहीं देख सकी। चलो भैया बैठो उधर। हरामखोर भाई, तो हमें समझे का हो? ज्यादा तो नहीं ला। सीधा में बहुत सीधा हन, टेढ़ में बहुत टेढ़ हन। एका जान लिहो गवैया। भैया शांत रहो, जब हम आदर कर जानी थे, वैसे लतियाहू जानी थे। गवैया तो बैठो, हम पानी लेके आई थे। अबहीं नीक नीक रहे, पता नहीं काहे घुमुक देहिन। हमें पागल कुकुर नहीं काटे बाटे, के इनका धुनुक देबे। इनसे बात करो दुश्मनी नहीं ना। फूल के हमार बहिन बाटे एकदम गुलाब के। ओकरे आँख में हम आंसू नहीं देख सकी। यही सार आवत रहा, रास्ता में कहूँ मारिस वारिस हुई, कुछ उल्टा सीधा बकते ही भई हुई। अब उते देखेन, खबर हमार खराब होइ गए। और नहीं, नहीं चाहे जे हुआ था, हम आज लतियाई जरूर। रो ना तू। अरे भैया, ई मारे वारे नहीं रहे, वो तो इतने दिन बाद आयन घरे, तुम्हें देख के मजा आ गए। अच्छा ठीक बा, तू पहले बतावे के चाही ना, यस केहू भोंगाड़ा काढ़ काढ़ रोवत है अपने भैया के यहाँ जात है तो। और तू ज्यादा रो ना, ज्यादा नहीं मारे हमार भैया, ठीक? अच्छा जाओ बहन के लेके जाओ, पानी पत्ता दियो। हम जात हन, तू आयो राखी बांध के। काहे बहिनो हमारा है, जिंदा रहा तू राखी बांधे। नहीं भैया, जय राम। ए गवैया, ए, नहीं, नहीं, कौनो बात ना, बैठो, बैठो, बैठो। ओ, असल बात बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। वो बहिनी हमार रोत रही, त हम समझ नहीं पावा, हम समझन कि रस्ता में कौनो बातचीत भय होए बलौनी, तो ठोंक बजा दे होबो, तो यही लिए रोत रही। और हम नहीं जान कि अस भोंगाड़ा काढ़ काढ़ के नैहरे जात रोवत है। गवैया गलती भय, माफ करो। नहीं, ठीक बा भैया। गलती भय, हम नहीं जान पावा। हम सपना में उनका कुछ ना कहा। अरे अब तू दिल पे ले ले। पिरात बा। दिल पे ना लियो अब जौन है गलती। ए, लाओ पानी पत्ता लाओ भाई। बैठो इधरिया, बैठो ठीक से। दूर रहा भैया, दूर। नहीं जान पायन हम, अब का बताए दी तुहें। जौन देखत हो माटी वाटी सब लाग गए एकदम। तुहें कह नहीं सकत रहो एक दाईं जब मारा जात रहे हो है। यार बोले के मौका नहीं दियो। रैली पैरन भैया एक असल बात ना, हमरे गुस्सा 10 सेकंड के ताईं लागत है, लेकिन वो 10 सेकंड में जे हमरे चपेट में आएगा भाई साहब, साउथ मॉडल मारी थे का, तो हमरे घरे पहुंच सकत हो, हमरे बहन से पूछ सकत हो। थोड़ा देर दिमाग ऐसे खराब हो जा सार मार, पता नहीं कैसे, बहुत हम परेशान रही थे से। ला रे पानी। पानी वानी नहीं भैया, रखिया बंधा लियो, जाई घरे, साइकिल चलाए जाए बाइक धरो से। सुभाष भैया, ओ सुभाष भैया, नातेदार जय राम। जय राम भैया। चोटा उटा गए हो का भैया? हाँ, वो साइकिल से गिर गया ना थोड़ा सा। अच्छा, पूरा लथिरा ही सब झरिया लियो। ना, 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 झरियाओ ना। बहुत चोटाई गए हमें लागत है। फिसलन रही ना, पानी बरसा बा। हाँ। और बताओ। बढ़िया बाटे। और ये सब झरिया लियो कसम। कहूँ ना छुई जात बा, नीचा से ऊपर आ ले। हाँ, ना बे, कहूँ छुओ ना भैया, हम ठीक है ना। हाँ। हाँ। तो ये काम करो, 70 रुपया देते हो, हम तो इतना दवाई ले होते हैं। भैया, पैसा एको नहीं बाय। 3 दिन दिहाड़ी के रहन, सगरो पैसा रक्षाबंधन में खर्च होइ गवा बाटे। ओ। भीतर से कुछ मिले तो वही जनाए पे, नहीं तो फिर खोखे बा सब। भैया, जल्दी आओ। भौजी, भेजो जल्दी भैया का। हे रुको, ई सड़िया कहाँ ले जाता? मना के रहन ना साड़ी नहीं दिए का है, पर्स लाओ। 100 से ज्यादा ना दिहो। भैया, आपकी इतने से काम ना चले। का चाही बताओ? अरे, साड़ी वाड़ी दे दो कोनो बनारसी। साड़ी चाही? हाँ। रुको, लाइत है। ठीक। लियो, ई सरप्राइज रहा, हम कहन बाद में देबै। हाँ, अब ठीक है सब? हाँ, हाँ, हाँ। तो रखो एका सब, फिर खाना वाना लाओ, खाना वाना निकालो। अब ठीक है? हाँ, हाँ। बस खुश रहो, बस एकलौती बहिन है तू। साड़ी दिए का के कहिस रहा है? 1000 रुपया दे, ओमा संतुष्ट नहीं है। साड़ी दिए चले हैं, मना किए रहन कि साड़ी ना दियो। घर दुआर सब लुटाए देउ, लुटाए देउ सब। अब तू मुँह बंद कर लेनो, जौन थप्पड़ मारब ना कि मुँह पीछे हो जाए तोहार। काहे ना बोली, तुहें डराई थे, इनका डराई थे, हैं? और मार तो तू देवे न करबो, बड़े आए हैं। एक फोन करबे, कुल घर लद के जाबो, अच्छा? अब मुँह बंद कर ले, भगवान कसम, गुस्सा लाग गया, मार देब हम थप्पड़ कई थान। काहे बंद कर ली मुँह? हम मार देब, मार देब कई थान। मार के दिखावा, तू मार दियो। चलिए, ये लालची कहूँ के। जेका तू लालची कहत है ना, बचपन से साथे बड़ा भवा बाटे। एक थरिया में दुनो ने खाना खात रहे। बाबू कुछ लेके आवा, मिल बांट के सबका देत रहे। और लालची इतना गहिर रहा है, यहाँ जहाँ खड़ी हो तू आज रानी बन के, डाले से माटी लाए लाए का पाटे हम सब। दिन रात नहीं देखेन, घाम नहीं देखेन, बहन भाई। जो सड़क में जमीन चली गए है ना, आज तू अमीर भए हो, वो हमन यहू हिस्सा बाटे, बहिन है हमार। जब चाहे तब ले लिए। जो 10 बीघा खेत बा, आधा यहू बनत है। जौन बिल्डिंगिया में रहत है ना, अकिया कीटा धोए धोए भाई बहिन का लगवाए हैं। दिन रात नहीं देखत रहन, दू दू टाली, चार चार टाली ईंटा ऐसे ढोत रहन रात दिन मिलाए के। कबो केहू शिकायत नहीं कि रात का लालची कहत है। ऊ लालची नहीं, लालची तू है, जौन तोहार नियत बदल के बाय। बहिन भाई का अलग करे चली है ये। 500 रुपया के साड़ी के, 1000 रुपया के साड़ी के। छोड़ो भैया, पुरानी बात ना खोदो। और हम यहाँ आए थे तो आप दू जने के प्यार मोहब्बत ना, हम राखी बांध दिया, अब चलित है। और भैया, अब हमारी घर पे कौनो अधिकार नहीं ना, जब तक रहेन तब तक खाएन और करेन। और भौजी, ई साड़ी अब हमरे तरफ से तू रख लेव और दू जने हमेशा खुश रहो। लेव। ठीक भैया, हम चलित हैं। कहाँ चलबू? अब तू ना जाबू ये घर से, ये जइहैं। निकल हमरे घर से तै। भाई बहन का अलग करबी तू? निकल। अरे नाही, नाही, भौजी तू यहीं रहो। अब छोटी छोटी बात पे और हमरी वजह से झगड़ा ना करो। और कहाँ गए भैया? भैया, ओ मुन्ना, कहाँ गए हो? मिथुन? ले मुन्ना, बिस्कुट खा ली हो। ठीक, चलित है भैया। नमस्ते भैया, नमस्ते भौजी। दीदी रुको। का हुआ भौजी? हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई आज। अरे नाही भौजी, रो ना, हम कहाँ तूसे रिसियानी रहन। अब तू दू परानी खुशी खुशी रहो, हम जाइत है, ठीक? आज रुक जाओ दीदी। अरे नाही बच्ची, नाही बहू, घर क्यों नहीं ना? दीदी, अगर आज ना रुकबू ना, तो हमका लगे तू हमका माफ नहीं करे हो। अच्छा ठीक है, चलो, रो ना अब, चलो। अरे भैया, तोरे हियाँ जौन गवहिया आवा है ना, उनके दुअरवा नलियो में परा लोटत है, कुकुर चाटत है मुँह। अरे वका सारे का तो आज हम तूरी डारब। अरे रुक।